पतोहिया, हाँ, वही चुरकिया पे देखत, वही चुरकिया पे बहुत अरियंगात है, ढीलवे बहुत अरियंगात है। ऐसा काटत है कि जैसे लागत है कुल खुनवे हमार चूस लियत है, दहिजरा का पूत है। अरे अम्मा, चिंता ना कर, अगर तोहरे मसुइया में धसा होइहैं ढिलवै ना, तब हम निकारी लाउब। ढील हेरे में हम एक्सपर्ट हई। अरे दुलहिन, कब से बीनत हई, चुटकी भर ढील निकरा होइहैं। उहै चमेलिया हमरे लगा वाला जात है, जइहा तइहा मारी ढील, मारी ढील हमरे मुड़वा में भरी दियात है। तब बात कही अम्मा, एतना ढील कैसे तोहरे परी जात है? रोज का रोज हम हियरी थी, झारी थी, बांधी थी, तो काव करी? उ मनबई नाई करत, रोज आए आए हमरे लगा वाला री जात है। वैसे ओकर माई बहुत चरफर है, ये है नाई कहती कि लावा बिटिया का बार बार धोई दिया करी, अच्छे से कंघी वंघी कई दिया करी, ढील सील ना पड़े। वैसे गंधौरी बनाए रहथिन त ढील परबई करी है अम्मा। तू अपने लगे वालारबई न करा करा अम्मा, कह दिया करा हम ना वालारब, ढील पराया है। अरे पतोहिया, अब्बे मिनहा कह दिया त मुँह फुलाई लिया था, कहत हमरे बिटिया का मिनहा करा थिन। वैसे दुलहिन, जब तू ढिलवा हेरे लागा थी त बड़ा नीक लागत है हमका। यह मन कहा तैसे अखिया मुंद के बैठी रही और तू हेरती रहा, हेरती रहा। फुरे अम्मा, अब का दुलहिन, बहुत नीक लागत है जब तू ढिलवा हेरा थी त। अच्छा हे अम्मा, तू कौनो गाना वाना का ठो गउतू अपने जमाना वाला, अब हम ढिलवा हेरी तिनची हमारा मन लागत। चुप रहा तू दुलहिन, अब गटई वटई चलबई नाई करत, का गौनई गाई। अरे अम्मा, गाय दे तू कौनो पुरान धुरान, टुटही फुटही। अच्छा ठीक बा, त हेर ढिलवा, हम गावत हई। ऐसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। ऐसो बुढ़ापा आयो रे, दगा दे गई जवानी। हाँ अम्मा, अबहीं का ढिलवा हेरे में हमार मन लाग। तू गावा अम्मा, खूब झार के, हम हेरत हई खूब मन लगाए के। आही रे हमरी मैया रे, मोरे बप्पा, दैया रे दैया, देखत हऊ दखिनहा बहिनी, बड़की जिज्जी, अवन के बूढ़ा मा केतनी पटरी बा। केतना प्रेम से ढील हेरत यहाँ बूढ़ा के, अब बूढ़ा केतना खुश होई के गौनई गावत यहाँ। हाँ ललका बहिनी, सही कहती है, एक ठो हमार बुढ़िया बा भतार काटी। हाँ बहिनी, सही कहती है, एक ठो हमार बुढ़िया बा भतार काटी, हमका पावे त पीस के पी लिये। उहई तौ बहिनी, हमारा बुढ़िया तोहरे बुढ़िया ले कमी नाई ना। हमार बुढ़िया तो बहिनी छींकत ना कि हमार काटत है। 24 घंटा बहिनी हमका लोड़ियाई रहत है। कौनो काम नाई ना कि हमार वनका पसंद आवे। हर कामे में फिह लगावत ही। हम कही थी ललका बहिनी, जिज्जी कौन मेर रहत हिन, कौन मेर टहलिया करत हिन, ये न कहीं बूढ़ा इनसे इतना खुश सा रहत हिन। अरे बहिनी, इहै रजवा त हमार तक समझ ही नाई पाएन। काहे चुपाई गई अम्मा, गौती नाई? पहिला बुढ़ापा मोरे बालों पे आया, पहिला बुढ़ापा मेरे बालों पे आया, दाई ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। दाई ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। ऐसा बुढ़ापा आया रे, दगा दे गई जवानी। सही कही अम्मा, अगर दाई ना रहे ना, त जवानकिन मेहररुआ कुल बूढ़ी लागै। अरे त पतोहिया, आजकाल दुनिया भर का टीम टाम लगावत हैं मेहररुआ बरवा में, त बरवा पाके ना, पता नाई कई मेर का शैम्पू लगाई डरावत हैं, कंडीशनर फंडीशनर का जनी कावा वाका लगावत हैं। जब दुनिया भर के लगाई हैं टीम टाम, त पाके ना बार। पहिले रहत रहा, हमरे सब नदिया मा से माटी काढ़ी लाई, गोलियाई गोलियाई धई ली जेठ बैसाख मा, आ पूरी सीजन, पूरा साल लोटा म भियाई दी, जब बार धोवे खोए वही माटी लाई, रगरी रगरी बार धोई ली। एतना मुलायम बार रहे, एकदम लक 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 चमकाई। अब हमरे बूढ़ी उढ़ी देखा, बुढ़ाई गई, कुल दांत झरी गवा रहा, खटिया लाग गई रही, लेकिन सब बार एकदम करिए ही रहा, एक्को बार उज्जर नाय भरा है। त कहो अम्मा, तुहू त मटिए लाए धोवत रही पहिलवा, तब तोहार बरवा काहे करिया होइगा? अरे, जब हम धोवत रहन माटी से, तब हमारा करिया करिया रहा। ई त जब से तोहरे सब जनी शैम्पुइया हमें दे दिया थू लगावे का, ये शैम्पुइया लगाए लगाए हमारा बरिवा कुल उज्जर होई गवा। हाँ अम्मा, सही कहियो, ई शैम्पू वैम्पू बहुत नुकसान करत है। यही ले भले साबुने से धोवई लिए, तब न उतना नुकसान करे। अहि रे हमरी मइया, देखत हउ दखिनहा बहिनी, देखत हउ, देखा केतना खुश होइ के दुनो जनी बतलाती हैं। हमार बुढ़िया त बहिनी एकदम जैसे कटही कुकुरी काटे दौड़त है। कुछु नीको बतिया बोल दी थी बहिनी, त एकदम धई खात है। वैसे त हमरउ बुढ़िया बा ललका जिज्जी, अब्बै कौनो चीजिया पूछ ली, अम्मा हे कमवा कैसे करे के बा? अरे जवन मियर चौ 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 झौ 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 करे, जैसे लागे कि अब्बै झोटवे उखाड़ ले हमार। और जिज्जी का बूढ़ा केतनी अच्छी हैं, देखत हउ केतना प्रेम से बोलत हैं, केतना प्रेम से समझावत हैं। का कही ललका बहिनी, जिज्जी और जिज्जी का बूढ़ा के ई सुख हमसे देखि नाय जात बा। ये अम्मा, काहे गौनैया बंद कइ दिहु? गौनैया गावत हू त हमार मन लागत ढिलवा हेरे मा। गौतू ना अम्मा। अरे दूसरा बुढ़ापा मेरे गालों पे आया, दूसरा बुढ़ापा मेरे गालों पे आया, फेसियल ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। फेसियल ने लाज बचाई रे, दगा दे गई जवानी। अरे अम्मा, सही कहत हो, आजकाल ही नई नई लौंडियन का लाज बचत बा फेसियल कराए से, तू तब अम्मा फिर भी बुढ़ाई गए है। आजकाल के बिटिहनी और मेहरारू फेसियल ना करावे अम्मा, त चुरैल लागे चुरैल। हमरे सबके जमाना मा ई फेसियल टेसियल कुछ नाय चला रहा। उहे मुल्तानी मिट्टी मुँहे में लगाए ली हमरे सब, और 10-15 मिनट के बाद धोए ली, एकदम उज्जर उज्जर चेहरा होइ जाता रहा। और शादी बियाह निचकाए सब केहू के, त उहे हरदी और हरदी में दूधे का मलाई, वका फेंट फेंट लगाई ली। ठंडी के दिन मा यह कुल लगाई हमरे सब, एकदम लक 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 चेहरा चमकाए। न कभौ कौनो क्रीम लगाई और न कभौ कौनो पाउडर। अब बताओ, का जानी कतनी क्रीम, का जानी केतना पाउडर, का जानी केतना मेकअप, यही मुँहे भरे मेहरारुए पुअत लिया थी। तौने पर नाई नीकी लगतीन। पहिले के मेहरारू उहे सेंदूर लगाए लिए, टिकुली लगाए लिए, काजल लगाए लिए, टिकिया ही लिपस्टिक लगाए लिए, तब मनी बरती रही। अब आजकल के मेहरारू चाहे केतना मेकअप लगाए लिए, लगिहैं एकदम जैसे चुरैल। हाँ अम्मा, सही कही। अच्छा हे दुलहिन, बस करा, अब रहे दिया हमरे ढील उल हेरे का। एक काम करा, बरखा बूनी के दिन बा, आ जा लकड़ी वकड़ी जुहाई लिया, आ जा खाना वाना बनाई लिया समकेरे। सही कहत है अम्मा, अंगना में खानवा बनावे के रहत है, कहूँ पानी वानी बरसै लागे तो फिर कहाँ बनाउब खानवा। हाँ दुलहिन, आज हमार रिकवच कढ़ी खाए के मन कहत बा, जा तू खूब बढ़िया चटपटी रिकवच कढ़ी बनौती और बढ़िया भात रोटी, तब वही लागे हम खाइत। अरे अम्मा, तू तो हमरे मन का ही बात कहि दिहु, हमरा कढ़ी खाए के मन कहत रहा कई रोज से। चलो अम्मा, फिर तू बैठा, हम जात हई बनाउब। काव कही दखिनहा बहिनी, ई बड़की जिज्जी उनके बूढ़ा के प्रेम देख के हमरे जान ले एतनी जलन होती बा, एतनी जलन होती बा कि हम काव बताई। सही कहती है बहिनी, अपने सबका सास जैसे एकदम कटही कुकुरी, एकदम बिल्कुल भावे नाई देतीन अपने सबका। और जिज्जी का बूढ़ा केतनी अच्छी है कि एकदम जैसे बिटिया लागे, बिटिया और महतारी लागे दोनों जनी। हे दखिनही, हम तो कहत हई चला ऐसा कुछ करा जाए कि बड़की जिज्जी इनके बूढ़ा मा खूब कटा जुज्जी झगड़ा हुए, इतना कटा जुज्जी झगड़ा हुए कि दोनों जनी एकदम एक दूसरे का देख ही ना मांगे। सही कहत है बहिनी, अगर ऐसा होई गवा, जौने दिन दोनों जनी झोंटा पकड़ पकड़ नचौवल किही, झगड़ा किही गमागम, वही दिन जान लिया हमार करेज जुड़ाई जाए। चाहे झोंटा नोचे चाहे न नोचे, बुढ़िया से और मोटका जिज्जी से बिगाड़ होई जाए, उहे जान लिया बहुत बा। चला फिर बहिनी, मौका देख के चौका मारा जाए और जबले दोनों जनी में खटकी खटका न कराई दिया जाए, तबले माना न जाए, चैन के सांस न लिया जाए। और का बहिनी, बतावा ले, कहाँ हमरे सबके सासु एकदम धई धई खात ही, कटही कुकुर भई रहत ही, हरदम चर्र चर्र लगाई रही है। कौनो काम करा, सब काम में बुराई निकरी है। अब कहाँ जिज्जी का बूढ़ा हरदम जिज्जी के तारीफे करती रहत ही, कभो झगड़ा ना करती जिज्जी से। बतावा भला, यही गाँव रह के इतना बड़ा भेदभाव। अब तो एकदम बिल्कुल नाई हमरे चैन बा। जबले जिज्जी के बूढ़ा मा जिज्जी मा झगड़ा लगाए न दिए, तबले हम एकदम चैन के सांस सोब न। अच्छा अम्मा, तू यहीं बैठी रहा और भैंसियन वैसियन का देखियो, कोयरवा खाई लिए तो हमका गोहराई हुआ फिर से छोड़ दिया। आ चली हम रिकवचिया कढ़िया बनाई, इंतजाम करी। हाँ दुलहिन, जा जा बनावा बनावा। एतने तो बा बहिनी, हमार पतोह एतनी नीक बा कि चाहे आधी रात के हम कह दी कि दुलहिन ई चीज हमरी ताई बनाई दिया, तो हमार पतोह आधी रात के हमरी ताई उ चीज बनाई दे। चाहे जब बहिनी, चाहे जौन हमार खाए के मन कहत है, तुरंते ऑर्डर लगाई थी, तुरंते हमार पतोह बनाई दियत है। और बहिनी यही गाँव में देखी थी और सबका पता है, सासु अगर झूठही कह देइहैं कौनो चीज बनावे का ना, तब मुँह फुला के जाए कोहरी बैठिहैं। कहिहैं, "हरदम बूढ़ा लला लला जीभी करत है, इतना जब लबलबात हिन, इतना जीभ लपलपात है तो जाए अपने बनाई लिए।" लेकिन बहिनी, हमार पतोह हमका कब्भो ना यस कहे बा, चाहे जब चाहे जवन बनावे कही, तुरंत बनाई के खवावत है। वैसे तो हमहू करी थी बहिनी, अपने पतोहू कब्भो कौनो चीज का रुआ कटुआ का नाई लगाई कि दुलहिन ई चीज पहिरा ना, ई चीज खा ना, हियाँ आवा ना, हियाँ जा ना। अब जब जानत है बहिनी कि जवन कुछ करे धरे के बा या नहीं करे धरे के बा, सिरजिहैं संभरिहैं तब आपन संभरिहैं, बिगड़िहैं तब आपन बिगड़िहैं, तब बहिनी का करे झूठे हम फालतू के बोली। काहे से बहिनी, आज हम सास बनी है त का कभो हम पतोह नाई रहन केहू के? हमहू केहू के पतोह रहन कभो। लेकिन बहिनी, कहे के नाई चाही, हमार सास एतनी खैतड़ी रही, एतनी खैतड़ी रही बहिनी कि छींकत नाक हमार काटत रही। एक्को मिनट अगर बैठ जाई बहिनी खटिया पे, त तुरंत चिल्लाए लागे, "टहली नाई करे के बा, बैठी हयू, आराम फरमावती हयू।" उनके डर के मारे बहिनी हम दुआरे निकरती नाई रहन। कौनो कमवा करी बहिनी, कौनो टहलिया करी, उनके मने नाय भावत रही। हर कामे में नुकसान करत रही, सब कामे में बहिनी गलती, सब कामे में गलती। जब हमार सास बहिनी हमरे साथे ऐस करत रहिन, तबे हम कसम खाए ले रहन कि अगर हमारा बेटवा होए और हमार पतोह आए, तो हम ओकरे साथे कदापि नहीं ऐसे करब। यही मारे बहिनी हम अपने पतोह कुछ बोलबे नाय करी। का बहिनी, हम पतोहिया के हरदम लड़ियाए रहब, हरदम बोलब, तब पतोहिया हमार ज्यादा इज्जत सम्मान करे? कुछ न करे बहिनी, बल्कि बहिनी प्रेम से रहबे तब ज्यादा इज्जत सम्मान करे। अरे मोरी बहिनी, बहु नीक बयारी बही हर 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 हर, एकदम जियरा खुश होई गवा। कि हरे रामा बहई पवन पुरवैया, बहुत नीक लागै रे हरी। कि हरे रामा बहई पवन पुरवैया, बहुत नीक लागै रे हरी। पतोहिया खाना वाना बनावतिन बा बहिनी, और जाई भैंसिया कोयर डाल दिया का झउआ, ओकरे बाद जाई तिनची गौवा में टहरी घूमी आई। हे बहिनी, दिन भर यही खटिया बैठे बैठे जीव अकताई जात है। चूल्हवा फूकत फूकत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। ओ चूल्हवा फूकत फूकत जरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। अपना होटल मा खात हुअबा, कॉलर तान के सोवत हुअबा। अपना होटल मा खात हुअबा, कॉलर तान के सोवत हुअबा। हो गोबरा काछत काछत सरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। हो गोबरा काछत काछत सरिगा हमरो हाथ बलमुआ, लई चलत्या गुजरात बलमुआ ना। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। अरे दखिनहा बहिनी, आवा बैठा। कौनो काम से आए है का? अरे जिज्जी, काम से तो आइन है, बिना काम का केहू आवत है? अरे जिज्जी, का तू यही दुनिया से चूल्हा फूकत हयू? अबहीं बहुत टेम बा खाना बनावे का। अरे तो बहिनी, काव करी, हम कहन समकेरे बनाई ली खाना, छुट्टी पाई जाई। चुप रहती जिज्जी, अबहीं हमहू खाना वाना बनाए है। तुमका का जानी कवने तनी भीड़ परी बा यही दुनिया खाना बनावे का। तीन मुल्लही खाए वाले है, तब मार हड़बड़ानी है। हमरे तो पाँच पाँच छह छह मनई है, तवन हम 1 घंटा रात बीतत तब खाना बनाई थी। अरे बहिनी, हमार अम्मा दिन बैठत खाना खाए लिया थिन, कहा थिन दिन बैठत खाना खाए लिया तो खाना पची जात है। भलकू बहिनी दिन बैठे पहिले न खाए लिया थिन। भागा जीजी, का जनी कैसे हई तोहार बूढ़ा, मारन के कटावन परी रहत, दिनम नाय खाए रहतिन का जीजी? काहे नाय खाए रहतिन बहिनी, खाए रहतिन खानवा। लेकिन टेम बा वनके, संझा हुआ तो उनका खाना मिल जाए जौने। अरे हे जीजी, हमरे सब पेड़वा में झलुआ डारे है, आवा चली दुइ पहुंगा झूली आवा जाए, तब आई के बनाई खाना वाना। झलुआ? सही ललकी फुरे झलुआ डारे है? और का जीजी, तब तो तुम्हें बलावे आए है। अरे बहिनी, झलुआ झूले में हमका बहुत नीक लागत है, बहुत मजा आवत है। बढ़िया झलुआ झूल झूल कजरी गावा, केतना नीक लागत है। तब का जीजी, देखत है सावन लाग गवा, अब कहियो अपने सब झलुआ ना झूलन। चला जीजी, आज दुइ पहुंगा झूली आवा जाए, तब आए खाना पीना बनावा जाए। का बताई बहिनी, हमार बूढ़ा समकेरहिन खाना खाथिन, अब्बे झलुआ झूले जाई, लेट ना होइ जाए, ना बिगड़ि जाए। चुप रह तू जिज्जी, अबहीं बहुत दिन बाटे, देर वेर कुछ न होए, अबहीं हम तो चूल्हवे नाय बारे है। और का जिज्जी, अबहीं हमहू कुछ नाय करे ही, लकड़ी तक नाय चूल्हा के लगे धरे है। अब्बे आउब तोही लगे लकड़ी धरब, तब भदेरी ले आउब, भात बनाउब, रोटी बनाउब, सब्जी बनाउब, तब वही लागे सबका देब, खइहैं। आ तुमका तो देखत है जिज्जी भात वात चुराई लेहे है। चला जिज्जी, ना अब्बे संझा होइ जाए, का झूले के मिले झलुआ। तिनची रुक जा तू बहिनी, सब्जिया छौंक दी तब चलित। तो आई तो सब्जिया चुरी रहत तो रोटिया बनाई लीती हाली हाली। ई दशा देखा बहिनी, हमरे सब आपन कुल टहल छोड़ के आए इनका बलावे कि चली झलुआ झूला जाए, तो ये कुल बनाई लेइहैं तब जइहैं। रहै दिया जिज्जी, ए नहीं तो। चलू रे दखिनही, अपने सब झूल लिया जाए झलुआ, बड़की जिज्जी यहीं बैठ के खाना बनावे। तब का हो ललका जिज्जी, रोज रोज थोड़ा मौका मिलत है झलुआ झूले का, रोज रोज थोड़ा सावन आए। सावन लाग बाटे, बढ़िया झलुआ उलुआ झूल के एंजॉय कइ लिए। खाना तो रोज बनावे के बा। का बताई हो बहिनी, हम तो दुई माया में फंसी गए है। सोचत है खाना ना बनाउब त बूढ़ा भड़की जइहैं, और अगर खाना बनावे लागे बहिनी तो झलुआ ना झूले पाउब। अब बहिनी झलुआ के नाव सुन के हमार तो मन एकदम डोलई लाग, एकदम कब्जा में नाई न बहिनी। ये मन कहत बा कब झलुआ बैठ जाई, कब झूली ली झलुआ। जात हई बहिनी झूली आउब झलुआ, आउब तो खाना पीना बनबई करे। ए नहीं तो रोज तो टेम पे खाबे करत हिन बूढ़ा, आज तिनची लेटै लपियट खाई लेइहैं। आवा ललका बहिनी, भाग आवा, भाग आवा, अब्बे जिज्जी खुदे अइहैं। अरे हे ललकी दखिनही, रुक जा बहिनी, हमहू चलत हई झलुआ झूले। रहा दिया जिज्जी, तू खाना वाना बनावा, नाहीं तोहार बूढ़ा बिगड़ी जइहैं। का तू झलुआ झूलबू? हाँ, ये भंडारा उल्टा रोज है, तोरे जिंदगी में झलुआ झूले के नाहीं बदा बा। चला हो दखिनहा, चला हाली चली अपने सब झूली। देखा ललकी दखिनहा भतार काटिन के, कैसे छोड़ के हमका भागी हैं। अरे एतना जब भागे के रहा, का करे बलावे आई हो? तब का करी जिज्जी हमरे सब, जब तू भंडारा उल्टे बैठी है, चूल्हा छोड़ाइन के नाहीं मन कहत बा तोहार, तो का हमरे सब आपन नुकसान करी? हमरे सब तो जात है झूलब। हाँ दखिनही, चल चल, दोनों मिला पौंगा मारी के और खूब पौंघाए पौंघाए झूला जाए। अरे हे रुकी रहा रे, हमहू आवत हई, ए ललकी, ए दखिनही। अरे चूल्हा मा मजा न चौका मा मजा, नहीं मजा बा हेलुआ मा। चूल्हा मा मजा न चौका मा मजा, नहीं मजा बा हेलुआ मा। अरे मारी के पौंघा झूल लिया बहिन, बड़ा मजा आवे झलुआ मा। अरे मारी मारी पौंघा झूला हो बहिनी, बड़ा मजा आवे झलुआ मा। आई हुए बहिनी, जात है झलुआ झूले, खाना पीना बने और चाहे ना बने। चल दखिनही चल, काम होई गवा। अरे बहिनी बस कर, तू सब जनी मार पौंघा पौंघा मारे जाती है। अब रुका झलुआ, उतरा सब जनी, हमरा सबका झूले दिया एक आध दो पौंघा। ए नहीं तो कब से यही गटई टियन किहे खड़ी है, ये सब जनी झलुआ भाई ना रुकती हैं। अरे भौजी, तू से 1 घंटा पहिले से हम आई के खड़ी है, तवन एनहन रोकतिन ना है हमरी ताई, तोहरी ताई का रोकी है। अरे हे बिटिहनी, ए गेदहरा, अब रोक दिया झलुआ भाई, हमरे सब आए है झूले, हमरे सबका चांस दिया। अरे जिज्जी, तू तो झूठे हियाँ खड़ी होई गयो, हियाँ झूले उले के ना पौबू जिज्जी। चला हमरे सब डारे है झलुआ, चला वहीं झूला जाए। फुरे भौजी, तोहरे सब जनी झलुआ डारे है? और का बहिनी, एहिले बढ़िया झलुआ डारे है हमरे सब। झूले खुए चला तुहूँ। अरे भौजी, कब से हियाँ खड़ी है, एक्को मिला झलुआ नाहीं रोकत है। अपने अपने झूलत हैं, और देखत ही हो, तीन चार मेहरारू ऐरी खड़ी हैं कब्बे से। लागत बा झूले के मिले ना झलुआ। चला भौजी, तोहरे सब जहाँ डारे हो वहीं झूली आई। ए जिज्जी, का लखत यहाँ गटई टियन के है झूठे? झूले उले के ना पौबू हियाँ। चला जिज्जी, चला, चला, हमरे सब डाए है झलुआ, वहीं झूला जाए। जा दहिजरा के पूते, झूल लिया। ए नहीं तो, कब से आए के खड़ी है, कहत है भैया रोक दिया, भैया रोक दिया। एक आध दो पौंघा हमरे सब झूल ली, तो रोकत ही ना है हमारे नखड़ा में। झूल लिया दहिजरा के पूते, कबो झूले ना होबा झलुआ। ए नहीं तो। चल रे ललकी दखिनही चल, कहाँ डारे है तोहन झलुआ, चल वहीं झूला जाए। कब्बे से तो कहत हई बड़की जिज्जी, चला वहीं झूला जाए, तो तू झूठे गटई टियन किहे यहीं खड़ी है कब्बे से। अरे चला भौजी, भिड़िया यहीं भई बाटे, यहीं रहै दिया, अपने सब चारों जनी चला झूला जाए, दुई जनी बैठ के गाना गायू और दुई जनी खड़ी होई के पौंघा मारा जाए। हाँ चला चला, चला तू सब जनी पौंघा उंघा मारियो, हम तो भैया बीचे में बैठब खाली। अरे भौजी, तू बीचे में बैठे लायक हइये है, पता लागे पौंघा मारे ताई खड़ी होई जाबू, जौनी वारी तू खड़ी होबू वही वारी झलुआ धसी जाए। हाँ? अरे बहिनी, जान लिया बहुत सही जगह झलुआ डारे है। गांव भर के मनई वही वारी इकट्ठा रहिहैं, और यहरी केउ अउबे न करे, बढ़िया चाहे जेतना दिए ले अकेले झूला। वही के मारा तौ जिज्जी, हम कहन कि एक्कै ठो झलुआ परा बाटे गाँव का भर के बीचे में, और टोला भर का मेहरारू इकट्ठा होइ जइहैं जिज्जी, तो पूरा दिन बीत जाए, ना चांस लागे झूले का। और का बहिनी, देखत ही नाहीं हउ, लड़िका, मेहरारू, सयान सब वहीं खड़ा हैं एकदम लाइन लगाई के। अब्बे ना चली आए होई त अपने सबके चांस ना लागत, चाहे संझा होइ जात। ये भौजी, हुआँ नीकौ नाहीं लागत रहा झलुआ बा। अब हियाँ देखा केतना बढ़िया हरियर हरियर हरियाली बाटे, अब बढ़िया केतना मस्त झलुआ बाटे, चौड़ा पटारा लगाए हैं। अरे बिट्टी, हम कहन कि हमरे बिट्टी के पिछुआवा थोड़ा चौड़ा बाटे, तो चौड़ा पटारा लगाई, तौने मन कहे बैठ के झूले, मन कहे वलर के झूले। अरे बहिनी, पौंघौती नाहीं झलुआ दूनो जनी लटकी है रसरिया पकड़ के। बढ़िया खूब तेज पौंघावा हो पुलुइया ले, तब मजा आवे झूले में। अरे तो बड़की जिज्जी, गाना वाना गउबू कि खाली झलुआ पौंघाई? हाँ भौजी, कौनो बढ़िया मस्त वाली कजरी गावा, त बढ़िया झलुआ पहुँगए। जरे जाए बहिनी, वैसे तो हमरे ढेर कजरी आवत है, और दिना भई गावती रही थी बहिनी, दिना भई। लेकिन बहिनी, जैसे झलुआ बैठी थी, तैसे हमार कुल कजरिये हेराई जात है, एको कजरिये ना याद रहत। अब देखा, यह मौके पे हमरे एको कजरी ना याद आवत बा, जैसे हमरे कजरी गावे अउबे नाहीं करत। अरे जिज्जी, हे इहे गौती नाहीं, कजरिया कैसे खेले जाबू ननदी? अच्छा, उ वाली? चला ठीक बा, हम गावत हई, तोहरे दूनो जनी पुड़ियायु। हाँ, हाँ, जिज्जी, तू गावा, हमरे सब पौंघवा मार लियब और पुड़ियायु लियब। गावा, गावा, मोटका, जतना झलुआ न झुलबो, उतना याद तोहार निकल जाए। हाँ। गजब उल्लू बनाए के जिज्जी झलुआ झुलावे ला ही हमरे सब। आई है झलुआ झूले, और कराही चढ़ाई के आई है चूल्हा पे। अब्बा इनके बुढ़िया देखे तो जल के कोयला होई जाए। तो जैसे हमरे सबके बुढ़िया काव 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 लगावत झव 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 झव, वैसे एनहु के बुढ़िया इनके झोंटा नोचे, तब मजा आए। गौती ना जिज्जी, गावा, गावा, हमरे से पुड़ियाओ, गावा। कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई ननदी। हो कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई ननदी। हो तुहु तौ जाती हयू अकेली, केहू संग ना सहेली। तुहु तौ जाती हयू अकेली, केहू संग ना सहेली। हो गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवई ननदी। हो गुंडई रोक लइहैं तोहरी डगरिया, बदरिया घेरे आवई ननदी। हो कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई ननदी। हो कैसे खेलई जाबू सावन मा कजरिया, बदरिया घेरे आवई ननदी। बतावा गुठला बहिनी, कैसे जाबू कजरी खेले? अरे भौजी, कहाँ हम ससुरे गइन है कि जवन हम कजरी खेले आउब? हम तो यहीं है, खूब जम के कजरी खेलबै करब। अच्छा हे गुठला बहिनी, एकाध ठू अब तुहू गावा जानियो। और का, जब आवत ही झलुआ झूले, त खाली हमरे सब गाई थी, ये गौती ना एक। अब की बिना गाए इनका उतरई न दिया जाए झलुआ पर से। ना उतरबू भौजी त हम कूद जाबे। हाँ, कूद जाई, हाथ गोड़ टूट जाए, टंगरी वंगरी निखरी आए, तब कहियो ना कि हमें चटुआई दीही सब जनी। अरे त झलुआ पौंघा रहे तब थोड़ा कूदब, जब झलुआ धीमान रहे तब कूदब। का ललकी दखिनही, झलुआ ना धीमुआया तनहन, एकदम खूब तेज तेज झुलावा, एकदम लटकाई दिया डरिया में लई जाए के। अच्छा रहै दिया भौजी, रहै दिया, डरिया पुलिया में छुआवे का हम गाय दिया थई। ए, गाय दी ना, ऐसे अब दिमाग खाए रहबू सब जनी। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबे अपनी नौकरिया नाय। हाँ, अबहीं त गुठला बहिनी बढ़िया चटकारा वाली गवनई गाई। ससुरु बड़ा कड़ा जल बरसे, कैसे जाबे अपनी नौकरिया नाय। छतवा तनबई, जुतवा पहिरबई, छतवा तनबई, जुतवा पहिरबई, कैसे जाबई अपनी नौकरिया नाय। बहू हो बड़ा कड़ा जल बरसे, जबै अपनी नौकरिया ना, कैसे जबै अपनी नौकरिया ना, बहू हो बड़ा बड़ा काजर बरसे, कैसे जबै अपनी नौकरिया ना। लिया भौजी, मारी गावै गावै किहे रही, हम गाई दिहन। लिया अब हमरा वाली होई गए। ए, नाई कहतू कि वैसे कहत रही तीनों जनी कि कभो गौतिन नाई। अब गाई दिहन, अब जिनि कहियो। और या तो गुठला बहिनी, एक गौनाई गाव दिहु होई गवा। अरे कम से कम जबले बैठी हयू, तबले तो गावा। नाई भौजी, हम गाउब वाउब ना, काहे से हमरे बड़ी डर लागत बा, इतना ऊंचे ऊंचे झलुआ जात बा। हे दखिनहा, तू ही नाई गौतू एकाठू बढ़िया झक्कास कजरी। तोरे नैहरवा कोरिया दखिनही, बहुत बढ़िया बढ़िया कजरी गावत हिन मेहररुए, वही मा से एकाठी गौती नाई? नाई भौजी, हमरे बहुत डर लागत बाटे, कौनो खान उहे वतना गाय लिहन, जन्य धन्य भाग्य बाटे। तोहरे सब जनी गावा, हम बैठे बैठे खाली सुनब। हो देखा बहिनी, ये बड़ी चालाक हई, जे पौंघा मारत है उ कहूँ गवनई गावत है, कि जे बैठ के झूलत है उ गवनई गावत है बहिनी। गाव दखिनही, तहीं गाव बहिनी, ललकी तहीं गाव। यस ना काम बने, एक एक गवनई सब जनी गावा। हाँ जीजी, ई ठीक रही। तो जीजी पहिले तुहिन से शुरुआत हुए। हमका न छोड़ी सब जनी, चाहे दुनिया छूटी जाए। ए, नहीं तो का बताई बहिनी, बैठ तो गए झलुआ पर, लेकिन बहिनी जब झलुआ पौंघत है, ई इतनी जोर हमरे डर लागत बहिनी कि हम का बताई। ऐसे लागत बहिनी कि अब भुइयां में गिर जाबे घप्प से। यही के मारे कहत है जीजी, गौनैया गाँव में व्यस्त रहबू ना, तो ई ना देखाए केतना ऊपर बैठी है, केतना ना। आराम से झलुआ झूलबू। ये भौजी, ज्यादा डर लागत हुए ना, तो अखिया बंद कइ लिया, अब कुल डर खतम होइ जाए। चुप रहा तू बहिनी, जवन अकिल बतावत है, पता लागे अंघई लाग जाए, गिर जाई भुइयां में भड्डा से। अच्छा जीजी, हम ही पहिले शुरू कइ दिया थई, एक गाना हम गाउब, तब गुठला बहिनी गइहैं, तब आप गइहैं, तब ललका जीजी गइहैं। सखी हो मन न लगई नैहरमा, अब हम ससुरे जाबे ना। सखी हो मन न लगे नैहर में, अब हम ससुरे जाबे ना। अब हम ससुरे जाबे ना, सखी हो मन न लगे नैहर में, अब हम ससुरे जाबे ना। ससुरे मा जाई के झूला झूलबे, ससुरे मा जाई के झूला झूलबे। झारी झारी के कजरी गउबे, झारी झारी के कजरी गउबे। मन ललचावै सवनवा नाय, सखी हो नीक न लगै नैहरमा, अब हम ससुरे जाबे ना। सखी हो नीक न लगै नैहरमा, अब हम ससुरे जाबे ना। लिया जीजी, हमार वाली होई गए, अब गुठला बहिनी गावे। ओ, हम तो गाय देहे रहे ना, अब का गाई? उ पहिले वाला रहाई दिया, पहिले वाला ना माना जाए, अब से सब जनी शुरू करे है। अब दखिनहा गाई, तू गावा, तब हम गाई, तब फिर ललका गावे। हाँ बताई बहिनी, जीजी के बूढ़ा आवत काहे ना है कि डंडवा लइके आवे? बूढ़ा बड़ा लेट करती हैं, कहूँ सोए वोए त नाई गई बहिनी। सोचत हई बहिनी, जीजी के बूढ़ा अउती जल्दी, आ जीजी के दुई चार छपका लगउती, त केतनी मजा आवत अब्बे। लेकिन बूढ़ा टूढ़ा का जानी का करती हैं, घुसरी हैं निकरती ना हैं। अच्छा चलो ठीक बा भौजी, तब हम गाय दिया थई, लेकिन हमरे बाद तुहें गावे के बा जरूर, पहिले जाने रहियो। हाँ हाँ, तू गावा बहिनी, हम ना गाउब तो कही वही लागे। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, हम घर मारी जाबे ना। सास ससुर घर हियरत होइहैं, सास ससुर घर हियरत होइहैं। कहाँ गई जनक। रहिन, खाए पी के सोए जात रहन। अब आज देखत हई भदेली वहरी परी बा, भात चुरक धरे हई, कराही वहरी परी बा, कराही धई के चूल्हा बार के चली आई, कराही भक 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 बरत बा। आ हियाँ आए के मजे झलुआ झूलती है मोटका। हाँ मोटका, ई बतावा, चूल्हवा प करहिया धई के बार दे रहू, आ तौके हियाँ भाग के आउ झलुआ झूलती है यू? मजा आए गे बहिनी, मजा। यही त हमरे सब इंतजार है करत रहन। आखिर में बहिनी बुढ़िया आए गे मुंगरा उंगरा लइके। अब भाई दुइ चार मुंगरा लगाए जीजी के, तब त और मजा आए हमरे सबके। उतरती है कि ना उतरती है झलुआ पर से मोटका? उतर जल्दी, रोक झलुआ। यही ललकी दखिनही भतार काटी नाय मानती है, ले पहुंगा पहुंगा मारे जाती है। रोक झलुआ, अक्का जानी पहुंगा मारे तो मारा मुंगरा टेंगरिये टूट जाए। हाँ, कहा मोटका, ई बतावा, खाना पीना कुछ बनाए ना है, अब आँखिए मजे झलुआ झूलत है, का खाई, तू का खाई ली? अरे अम्मा, गलती होइ गई अम्मा, का करी अम्मा, झलुआ कहूँ देखी थी ना, तो हमार मना डोलाई लागत है, एकदम हम कंट्रोल नाई कर पाई अपने ऊपर। जब ले झलुआ ना झूल ली तम्मा, तब ले हमार दिमागवा ही नाई काम करत। एक मारा अम्मा चुरक धई दे रहन, अटवा साने रहन, उहे सब्जिया छौंका जाती रहन है। तो ये नहीं ललका दखिनहा के देखन झलुआ झूले आवती है, तो हमहू चली आएन अम्मा। कहत हई उतरती है कि ना उतरती है झलुआ पर से, कि कब वधन करबू हमसे? अरे अम्मा उतरत है, ये ललकी दखिनही धीमा धीम कर झलुआ बा, पौंघाए है मार। अरे कूद न जा तू मोटका वहीं पर से। तुहू गजब है अम्मा, उतना ऊपर से कूदब तो एक्कौ दांत हमार बचे, सब दतवे झरी जाए। आहा, अब झलुआ रुकत बा, अब बड़की जीजी के पिटाई होए, अब हमरे सब मजा लिए। का बताई हो बहिनी, बड़े दिन के बाद झलुआ झूले के मिला रहा, त बूढ़ा आई के अड़ंगा डाल दिहिन। मारी मोटका मारी, मारी यही मुंगरवा से, तोहार खपड़िया दुआना होई जाए। अरे बड़की पतोहिया, जब तहिका झलुअवै झूले के रहा, त एक दाईं हमका एक आखर बताए देहे होती, हमहू न आए होई झलुअवा झूले, अकेले अकेले भागी आई मोटका। अरे हमरी मैया हो मैया, एतनी पटरी सास पतोह मा। बहिनी एतना लुकड़ी लगाएन, तबहू ना दोनों जनी के बीच में झगड़ा भा। हमरे सब त सोचे रहन बहिनी, एतनी बड़ी गलती करत हैं बड़की जीजी। बड़काऊ और उनका बूढ़ा मिलके इनका त काट डरइहैं, इनका निकोल लेइहैं चमड़ा वमड़ा। अब कहत बा बुढ़िया, अहो देखा बहिनी, उल्टे बुढ़िया कहत बा कि हमका काहे नाय बलायु, हमहू के बलाय ले होतू त हम ना झूलित। अरे मोरी बहिनी, इनके सास पतोह मा झगड़ा लगाऊ बहुत मुश्किल का काम बा, नकुनन चना चबाए के परे। अरे हट, बगल हो, साइड हो रे पतोहिया, बैठे दे हमहू का, खूब झलुआ पौंघाओ, खूब कजरी गाई। हाँ? अरे ए ललकी दखिनही, पौंघाओ खूब जोर से झलुआ, झूली सास पतोह दोनों जनी मिल के, और गाई खूब कजरी। अरे अम्मा, का बताई, हम तो तुमका देख के डराइन गए रहन, लेकिन अम्मा, अब एक जानेन कि तू खाली हमका डरुआवे आई रहे। अच्छा अम्मा, कजरिया गावा, कजरिया, झलुआ पौंघावा। झूलई गयौ झलुआ कन्हैया धरई आचर, आचरवा बीचे लागल रे झालर मोतिया। झूलई गयौ झलुआ कन्हैया धरई आचर, आचरवा बीचे लागल रे झालर मोतिया। भागा बहिनी, हमरे सबके तो सब अरमानवा पानी फिर गवा। भागा बहिनी, झलुआ न फलुआ। हाँ, नहीं तो झूठे मेहनत करत हई हमरे सब। बड़की जीजी के इतना विश्वास करत ही बूढ़ा, इमे कुछ गलतो करिहैं त न मानिहैं। भागा बहिनी, हमरे सबके किस्मतिये खराब बाटे। जीजी के बूढ़ा देखत हऊ, इतनी बड़ी गलती किहिन तबो नाय डांटिन कि डांटे हुए। भागा बहिनी, झलुआ न फलुआ, पौंघा न फौंघा मारब। जात हई अपने घरे, ना अब्बे हमार बुढ़िया हमार झोंटे उखाड़ ले। हाँ?